चला तुरंत जल्दी, आज इतना लूटे है, रुके के नाई ने। अरे, ई तो मजे के बा, 5-6 लाख और का? हाँ। ललिया, ये ऐसे ही छोड़ के गोबर फेंकवावता। त कितना गोबर फेंकी, हमार त जीव उबियाइ गए, मार काम करावत करावत एहन ऐसे दुबरवाइ देहे हैं। दिन भर जिए के लगाए रही। कहाँ चला, हमरे घरे वाले बहुत बढ़िया हैं। लइ आए हैं, मारी गोबर फेंकवावत हैं, छोड़ के पुने कजनी कहाँ चला गए हैं। का करी हम, लड़का है ना, त हम चली ना जाई छोड़ छाड़ के अपने माई बाबू के लगे। ई बिदे हम नाही आवत रहे, कहाँ चला, हमरे घरे बहुत सुख बा, काम ना करे के पड़े। का करी, सबेरा क उधिरान हऊ। सबेरे क उधिरान है। काम ना करबू? कतना काम करई? काहे ना कुल काम गोबर फेंकवबू, धान निरवबू। और का करबू? हाँ, खाद की दैया देखो। नाही, और का न, ओड़ा पाव खा रहे, तबे ललचिया के लिया चलाए। ललचिया के अपने मन के किहे, तबे नहीं भवा बकी। काहे नाई कस बस में किहू, तोहार लड़का रहन, तू हर कई चाहत रहन। तू हुआँ गवाऊ, हम काहे वहाँ गवाऊ लियाई के आई हम? कमात रहन, ली के आए तो तू ओड़ा पाव खाए के आई हऊ। ते हम किसानी करबू, ई किसानी करी। नाही जानत रहू कि चलत है। हम का जानी कितना फरोबी बा है, रच के झूठ पूरा लिया एक चलत जट के। अपने मन के करबू त ऐसा ही होए। अपने मन के किहे हऊ त आई हऊ त करे। करत त हई। निरावा, भैंस धोवा, सब करे। कुल त करवावत हऊ। परे चरी काटा, आऊ अपने मन के लई आई, उहउ दहिजरंग नाती। नहीं तो बियाह करी, लहान से करी, देख के करी, हाँ? वही तो कुल करबई। बढ़िया लड़की लइके करी ने, बढ़िया लड़की लई आई करी, देहात के अपन काम धंधा करे। कजनी कहाँ के जंगल पड़ी आइबे। कजनी कहाँ तो भेज दे, आवे तब बताई। दुनिया भरे के नेफा, दुनिया भरे के हम थक जाए। एकर का खाए के तो फूली है, खाए बरे त अरे अंडा लई आवा। अंडा बनाई के खियाए दे, बनाई के खियाए दे। खाए बरे नगद नगद खाए। ये तो रोज खियौते है। कामे बरे त या दबाई पारी, एक पलरा गोबर लई आई त मेर धई के रोवत। का करी, आज जाबे न कर, आज आवे मेर धई के रोवत। धान निरावे के परा बा, नहीं जात। ना निराव। ना, धान निरावे के बाटे, नहीं, नहीं जरूर का खाबू? खाबू का? भगाई दे जाबू ही बम्बई में। भगाई दे, हिम्मत होई त। के भगावत है? आवे त आज वही के इज्जत उतारे थे, नहीं, पहले आवे। मन के किहे तो वही करे, हम थोड़ा करब। हम पूजा ना करब, वही पूजा करे। करबू, तुहू करबू, वहू करे, जौन लइके आए भाग के। लइके आई तो करे, जैसे आई हऊ अपने मन रोज झगड़ा करी, रोज करी, जितने काम करे। आई हऊ तो कराइन बरे आई हऊ ने, देहात में आई हऊ, गाँव में आई हऊ, तो करबू ने। हम का जानी कि तोरे के यहाँ इतना काम बा, इतना खटबो करे। काम तो है ही। जंगली मनई सब मिला है, हमा का पता। जंगली मनई हैं। नाही, रोज के दाना पानी उहै बिना चाउर गोहूँ खाए। उहै बम्बई वाला चाउर। रे बिदत ललचत है, चली खाई आई। लियाई के आई भगाई के। साथे ललचियाबै के हुआ आऊ है। हम का जाने कि ऐसा में बोलत बा, ऐसन बा है। नाही, लहान से करीन मार दहेज पाई दे, मार लड्डू पाई, खाजा हाँ, मार खा, तू सब खाई, एक कौ न देखा, कुछ न, छूछै लई आई, दू ठी धोती लई आई के धई दिहे, कह दिहे तोहके हमरे जिए के जार कह दिहे। जानू, आई है, मेड़ धई के रोवत है। का करी? एक पलरा गोबर लइके आई, मेड़ धई के रोवत है। ले, जबरदस्ती आज जिए के लगाए हैं, बिना निरवाए जीव ना छोड़े हैं। काहे जीव छोड़े? आवे दे तब। मारे आवे दे। के देखा था खेते में। तोरा निरवे के हम ठीका ले है क्या? ठीका काहे नहीं ले? खाए के ठीका लिहे हऊ। ना और का ना? खाए के ठीका लिहे हऊ ने। खात हऊ है, निरावे के ठीका नहीं लिहे हऊ। तो जानू बिवाई लिहे हैं, धान निरावे। है, भैंस राखे है, दूध पीबू, खाबू। आ निरावे बरे कहा तो दुनिया अंतई के मनइया। लीटर दूध खरीद के, अरे, तब तो अरे, मारत ही ने। कहाँ भेजे हो फरबिया के? ये आए अपन जहाँ गहो। हम फरबिया रच के जट के लिए आई, आई। नहीं। जाने रही जात है गाँव में, मजा करे। अंडा खाई, और ओड़ा पाव खाई, तो का खाई हुआ, बम्बई के जाने हो, नहीं जानते बिहात है। तब भाई देहात में इतना खटाई लेत है। हाँ, यहाँ तो खुद्दी निसरिन जाए। या खुद्दी निसर जाए, करत करे, अब गोबर लेके आई हो तो मेड़ धई के रोवत है। 12 बजे, 8 बजे उठी यार। तब का करें? है ना? आज त 8 बजे उठी रहे, अब काली से 10 बजे उठब। 8 बजे उठबू तो कितना कार करबू? हम 10 बजे उठब। हाँ, 10 देखी के बोलत है। बोलत तो मार के खदेड़ देबै कि आई है हुआँ लइके। मार के खदेड़ देबू, ढकेल देब, ढेंगलाई जाबू। लावा के बीही है। खदेड़ के चली जाबू। ढेंगलाई जाबू, दू ढुनमुनी खाबू के बचौबो न करे। सारी जिंदगी बेकार होइ गई, बतावा, हम धान निरवावत हन हमसे। कोरोना लाग गो, कोरोना में कहाँ जाए लियाए के तोहके? का करे? लियाए के जाई? कोरोना लाग रहा तो हियाँ भाग के आऊ, अब हियाँ से जाबू बम्बई। जब वहाँ काम चले तब करिहीं, तोहके खियइहीं नगद नगद, कैसे खियइहीं? ए, हाँ। ए माई, का है? का होता? का होता है? ये खिलिया आई है जवान यहाँ देख। वाह, का भा? फरबिया आई गए हैं, वाह। हाँ? आई हैं गोबर धइ के रोवत है, मेड़ धइ के। हाँ। गोबर कुरई के। एक पलरा गोबर लइ आए तो मेड़ धइ के रोवत है। कहा भाई, हमार जिंदगी खराब होइ गई। हमके लइ आइन, गाँव में लइ आइन, हम का असल में ई कभौ किहे नाही बा ना यार। किहे नाही बा, तब कसत होए तब। कभौ किहे नाही बाटइ ना, ऐसे ही कई नाही पाओ, धीरे धीरे कई ले। तो काहे बदे तू लियाई के आया झूठ बोल के? हरकत रहे ना। अपने मन की करे नहीं है। चलत है, बैठा भी है, जोहत है, अब आई गए हैं ना, बातचीत कई ले ना पहले, फैसला कई ले। करे धीरे धीरे सीख जाए करे सब। धीरे धीरे तो लहान से रहे, बोलबो तो करत बहु ने। माई, बम्बई के मेहरारू, शहर के मेहरारू बहुत नरी बोलबई करत ही, का करबे, शहर के लड़की है ना रे। जब कम काम करत हैं तो कम बोलै ने। अरे माई रे, माई एक यह बरे लिया आए है ना कि अपने घरे के जब लड़का सड़का होई, बम्बई कलकत्ता के होई, खूब तेज तर्राक होई। यही के नहीं तेज तर्राक होई तो अपने घरे के विचार बदल जाए ना। हाँ। एका बरे लिया हुआ है एका। अरे काम ही न करे। अरे काम धंधा के चक्कर में जाई तो साला काम ही सब बंद बा, कोरोना चलत है यहाँ से। तो कैसे कही अब ऐसे मार के नहीं आई, चल गोबर फेंक, चल धान निराव, चरी काट। अपने ऊपर करे के परे, ये अपने हियाँ के काम ही धरा है। थोड़ा सा निरावो इरावो सीख जा, थोड़ा सा काम धंधा। ये चल माई, ठीक बा, जाई दे करे, धीरे धीरे करे लागे, चल। चला करे। हाँ, अब ना लिया के जा, शांत से काम करावा शांति से करी, तू अपन काम किया कर। हाँ, हम करब तब। चल माई, धीरे धीरे अपन करे लागे, सब करे लागे। चली चरी काटी, डौड़ा निराई, धान का करी, हमार तो भैया समझ में नाहीं आत है, कितना खटावत है। बैठ के नहीं भाव बतावत है। वो तो का जानी कहाँ बुड़ई हैं या भेज दे हैं जा। अब दुई बोझ धाने में निराए, चली दुई बोझ चरी काटी, फिर मशीनी से बाली लई चली। बतावा, शहर के लड़की हन, मारत हन, खटाई मारे हन पूरा। एहन के कामे न रहत, जैसे जंगली मनई रहे, खटत रहे, वैसे कुल एहन खटाए पर आहन भैया। का जानी कैसे के मनई है, न खाए जाने, न पिए जाने। बतावा ला, सिर्फ जना उनके कमवे सूझत है। माई बाबू सोचत हन, माँ बिटिया बहुत बढ़िया दरे गई बा। हाँ, लइ आए के ही हने खटावत हन, बाप रे। ये हमसे खटइहीं, लड़कियन से खटइहीं भैया, हम तो खटत खटत था हो जाई, कहाँ से पढ़ी लिखी। यार के मनई तो धिरान हन वही खेतवई में, और कुछ समझम न होन के आवत पढ़ाई लिखाई के विषय में। ये पढ़ लिख के कहाँ जाइहीं? बतावा, इतना एहन पगलन रहे। शहर के मनई अपन लड़का बच्चा पे ज्यादा ध्यान देथिन, इधर ले चले सबेर पर हंसिया खुरपी खेते। का भा? का भा देखत है, जौन भा छोड़ के गए है। छोड़ के का कही त, अरे त घरे वाले से झगड़ा करबू तो कैसे काम चले? झगड़ा का करी, रोजे ही झगड़ा करत है। देखा, घरे वालन के थोड़ा मिलाए रहा, भाई। कोरोना चलत है। हाँ। कोरोना जहाँ बीता और तहाँ तब चलब बम्बई। नहीं, आज तू टिकट निकारा और सीधा चला। अरे, अबे बड़ा कोरोना सोरोना चलत है, काम धंधा सब, जीएसटी उएसटी। अरे, सरकार इतना सिस्टम लगाई देम ना, जौन 10-5 आदमी काम करत है ना, उ सब फैक्ट्री बंद होइ गई। अरे, इतना खटावत है, इतना हाँ, तो गाँव है, यहाँ तो बहुत काम बा। यहाँ सवेरे उठबा तो शुरू काम, और जब तक सोबो ना, यहाँ काम ही काम बा। नहीं तो लेकिन खाए के तो मजा बना, दूध, दही, घी। शहर की नहीं, 1 लीटर तो दूध नहीं आवत। अरे, दूध इतना खाए कहाँ जाएगा? 10-10, 5-5 लीटर दूध घरे होत है, खूब खा पिए, चला, जा। खा। पहले जा, आज सीधा टिकट निकलवा। अरे, टिकट तो निकल जाए, चला, एक गठिया वो चली है, चली। चला। हाँ? हाँ, हला चला, चले। ठीक बा। और सीधा थोड़ा सा शांति रखा करे। हाँ। जानत है तो शहर से आए हो, गाँव वाले हैं, गाँव की नहीं ना खटबू। अब माई यहाँ पर बिगड़त है, हियाँ बियाह शादी भा होता है तो जौन बाटे सब उठा मिलता है, धन दौलत मिलता है। अरे मोर भैया रे, यहाँ कुछ नहीं बा। ई धन दौलत हमके ना चाही। वहीं बिगड़ा जात है, तू यार ऐसे ही नाटक करबू तो कैसे काम चलिए? तो लिया फिर बम्बई ना घबरा जी। नहीं, आज के आज तुरंत टिकट, हाँ, हला, निकारा, ला लेके चला। ले जा, ऐसे मार धोआवत है हमसे। हाँ? ले जा। ठीक बा ना? ठीक बा, तो चला, अब हम तोहार थोड़ा सा हेल्प करा करब, लेकिन ज्यादा झगड़ा उगड़ा जिन करा। चलो ठीक बा, झगड़ा ना करब। हाँ, माई से झगड़ा उगड़ा जिन करा, माई के मिलाई के रखा, माई के पास मजे के सोना चानी बा। हाँ। अब भाई तू खेत कियारी हियाँ ही देखत हऊ ना, अरे पुराने जमाने में माई हरे 2-2, 3-3 किलो चानी और एक पौआ सोना पाए रहीन अपने बियाहिन में। तोहरा सब शहर के मनई हमार सबके का दिहिन, का जानी। तोहा का पता, शहर में बियाह किए हो, तोहा का पता। माई के का दिना मिलाई के ओकर बक्सवा देखबू ना, चला। कम से कम 3 किलो चानी और 1 पौआ सोना रखे बाटे। चला ओकर तब। मिलावा, ओकर गोड़ मीजा करे। चला ठीक बा। जब गोड़ ओड़ मिजबू, मिलौबू ना, तब तोहा हो सका तो कुछ दे, ओकर खुश रखा करे। चला ठीक बा। अब तोहा हम ई सब बतावत है तो तू अपने दिमाग से थोड़ा एकर दिमाग लगावो, नहीं तो भौजी हरे मिलाई के लई लेही। चला ठीक, भौजी हरे ना ले पावा, चला दुनो जने मनावा जाए तो मान जाए। चला माई के मिलाए रहा करे। चला ठीक बा। माई के मिलाए रहा करे, ओकरे नजर में काम बढ़िया किहा करे। चला। और जब काम बढ़िया करबू ना तब उ खुश होए। क्यों ना हो, समझाई देवा कर। अरे उ ना समझे, तोहरे ऊपर जरत ना, जौन बम्बई से भाग के आई हो बियाह कई के, हमहू के बिगड़त है। हम कबहूँ पैसा कौड़ी मांगी था तो कहाँ देता? हाँ। तब उहइ जौन खाता में बाटे, उहइ एहर ओहर काम चलत है। अब उहो चुकई वाला, अब चला देखी, तब काम वाम पता लगाई था बम्बई में, तब चला चली। ठीक बा। लेकिन माई के मिलावा कुछ सोनवा चनिया लहाई लेना, हाँ, हाँ, लहाई ले, तब लइके चली। लहाई ले, माई के मिलावा कर, अच्छी सोई ओई जाए तो गोड़ ओड़ मीजा कर, चला ठीक बा। खात की संझा उंझा की खाई ओई ले त ओका मिलौबू। देखा महतारी जौन बुढ़ापा है ना, ओहन के खियौबू पियौबू, मिजबू मजबू, तबई ओहन जौन बाटई खुशी होइहीं। चला खुश कइ देब, का हड्डी एहर ओहर कइ देब और का। अरे हड्डी जिन चमकाव, हड्डी चमकाव जिन, माई के चाभी लेबे हउ का ओकर हड्डी गोड़ हाथ तोड़ के। एक टंगरी एहर करब, एक ओहर देखब, सारी थकाई दूर हो, भाग जाए। अरे यस जिन करे यार, चाभी माई ही गठियाए रहत है। चल अच्छा, आज मिजते मिजे चभिये छोड़ ले। हाँ, चभिया छोड़ ले ना, त रतिया की सब सोई जाए ना, तो चला जवन बाटई, एक आध ठी खोल के निकाला जाए। कहाँ की आजकल कमई चलता है। तब वो चला, दुनो जने अपन चोरी करा जाए। हाँ, आज रात की वहीं पे जवन बाटई, आज यही किहा जाए। चलो ठीक, हाँ, हाँ, चलो। हाँ, माई के मिलाई के थोड़ा रखे। हाँ। हमें नियत है, थकी हो सारा दिन आज झगड़ा के हो। झगड़ा किए है, जब नाही कर तू सुतारे काम धंधा, तो झगड़ा ना करब, करब ना, कहब ना। चला, अब गलती होई गई, सुतारे करब। सुतारे करबू तो इही खा कमा, बम्बई कलकत्ता में का धरब, कोई रौना लाग बा। इही अपन करा, खा, परी रहा, अपन गोरू बछरू हैं, खेती बाड़ी बा। चलो ठीक बा, झगड़ा उगड़ा मत करा करा, शांत से रहा करा। करबू जब बम्बई कलकत्ता किहे हऊ तो करतू, नहीं तो गुस्सा लागत है। सोई गयो का? एक तो बूढ़ा सोई गइन भैया, या पाए है, चला अब। बुढ़िया सोई गए बा, चलत है अब लूटे। केउ लखत है ये नाही, केउ देखत नहीं बा। चला आज मिला बुढ़िया खेरी, आज चाभी मिली बा। कहाँ धरे बा बुढ़िया बा? कुछ अच्छा नाही, मैं देखी तो नाही धरे बा। यादव नाई धरे, कहाँ रखी दिहे बा बुढ़िया, बड़ी चालाक बा भाई। खिते के रख दिहे बा। हे मिला बे आलू। का का रखा बा हो, बड़ा सामान बुढ़िया। खिते आज बुढ़िया सब चोरी कइके चलत है। आज चाभी मिले बा है। बड़ा सामान धरे त सारा हम ये ढूंढ के लेके चलत है आज के। आज सब उठाए ले चलत है। या इहो मिला बा। हमार बुढ़िया हीरा मोती धरे मार के चलत है आज। आज सब उठाए ले चलत है। सब भर भूर के लग जात है, चाभी देहे बा, रख के गोड़ मोच के फुसलाइ ले। भरी भूर के लग के। इतना बुढ़िया हमार सामान धरे भैया, सब भर लगे। सब ऐसे खोल खाल अपन आए दिखे तब जाने। जायदाद सब लूट ले चले। हला लूट के लई आई है। हे, चला लइके आई है लूट के। हाँ। यह दे, मिला बा माल। सोना चानी सब बुढ़िया के लूट के लइके आई है। चला चली। अब वही के और का, अब रुका जिन एको सेकंड, बस निकरा तुरंत। चबिया पाया का? हाँ, हाँ। अरे, देखी तो का का निकाले? अरे, सब ले है। अरे, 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 कुल चनिया ले ले बा। और का ना? और सोने का हरवा हरवा सब भर लिए। अरे, करे कुल भर लिए। हाँ, बस चला, तुरंत रुका जिन, पकड़ लेही बा। अबे केउ देखे नाहीं बा। तो करे कैसे किया? ऐसा ही मौका मिला, चौका मार दिया। तो का करी? का करी का, चला। हाँ, हाँ, बस। बा, कहाँ से कैसे चलबे? बस ऐसे ही लहाई ले, धीरे से निकर चला। देखा केहरौ गली बा, केउ देखत न होए, बस निकरा सामने से। तुरंत जल्दी, आज इतना लूटे है, रुके के नाहीं ने। अरे, ई तो मजे के बा, 5-6 लाख और के का? बा। हाँ, नहीं जी, तो का देखे, करी? छोड़ लेही, मरबो करही, पहिर ले। चला, वही डगरा में पहिर ले है। हाँ? और का ने? पहिर ले है? नहीं, चला डगरा में, हाँ? सब भर भूल ले, चला जल्दी से। चली? हाँ, हाँ। एका लेके चलती डगरा में? हाँ, हाँ। अरे। हे तू ले चला, वजन बा है, और मजे के माल बा। नहीं बना? नहीं। चला। कैसे चला, चल, चल, अरे, ऐसे निकल चला, केउ नहीं देखत, हाँ। केउ नहीं देखत ना? नहीं। तो कैसे वो है? ऐसे। चल, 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 चल।